हा। बनावती हा, चला कौनो बात नहीं, बनाई डारा। अरे तो बहिनी का करी न बनाई, के बनाए हमरे? जानती हा जवन है, अकेल मनई जहाँ करब हुई हुए, गइन सबेरे सबेरे चार करपी धान काट के तो आवत ही, नहाइन धोइन अब खाना बनावे बैठी है बहिनी। अरे बड़की जिज्जी, तोरे देवरनिया कहाँ गई बहिनी? वही ना खाना वाना बनौती का? अब टहले का जून ही आई बाय, आखिर धान वान सबके कटत बाय, खाना तो वाना बन कह दिया करा बनावा करे, तू काटे चली जात हो तो। हम बहिनी काहे केहू का कह दी बनावे का, क्या यही हम बतावा? अब उनके नोखे लड़िका बाय बहिनी, रोजे वे पिरौधिन रहत ही। अब कुछ हुआ जाए है, काहे खोए तू ही कही हूँ, चला यस करा तो हमरे यस होइगा। झूठे बहिनी हम अब जस लिए जाबू, अब ना हमरे बस के नाई न। ऐसे दुई टहल ज्यादा कैली ठीक बाटे। जानती है, हमार सबका जमाना जाए दिया, कूटत पीसत रातिन में होई जाए, सुबेरे पता लगा हो फलानी के बेटवा भा, हो फलानी के बेटी, बिटिया भय। त सुबेरे मनई जाने। अब बताऊं, चार दिन पहिले से भवा ना पीने में किंचित सुहुर सुहुर पिरान बस, गाँव जाहिर है, फलाने के आज पिरात बा मेहरारू की। अरे जा बड़की जिज्जी, तोहार सबके जमाना में भाई दूसर रहा, अब तोहार बात के चलाए पाए भाई, पुराने जमाना के मनई। तब और का हो बहिनी, ई शरीरिया ऐसे ना न मोट के मजबूत देखात ही, बहुत जोंधरी करवटी, लेहड़ा करवटी खाए यही। जानती है, पहले के जमाना में यह मिलत रहा, जोंधरी करवटी, लेहड़ा करवटी, अरहरी करवटी, सामा के भात, कोदय के भात, इहे सब मिलत रहा बहिनी पहिले के जमाना में। उहे खात रहेन, का करी? अब का मेहरारून का दइ दे, कहे हमरे तो लेहड़ा के रोटी गटई अटकतिया है। जानियो, अब तो गोभी, आलू, टमाटर, हर बाजार, सब्जी बाजार से 500 लइके जा, झोरा नाय भरे आवत कि भर जा झोरा। तबे हो बहिनी, घरे बहरे कुल बाजार के बहा देत, हमें जान नाय पड़ता कुछु। कतरू टहल कई डारी। जब आज खाए पे दहिया बनी है ना, तबे करवा सपरत बाय, नहीं तो करवा ना सपरत। हाँ बड़की जिज्जी, उ तो हइये है, देखती नहीं यही। अब तुहे छोड़ के बा, देवरान तोरे भाई खेते ना दिख सती, तू ही यहाँ, तुहे छोड़ और के जाए खेते। तो जितना करवा करत ओका देखती नहीं यही बड़की जिज्जी, तू बहुत कार करत हू, बहुत करतबी यहाँ भाई। तब और का बहिनी, देवरान हमरे जब से आई बाटी, अबहीं बहिरे के मुँह ना देखे बाटी। चार दिन खाना बनइहे, पाँचवे दिन उनका मूड़े पिरात रहे रोजे। कहिए, "आज हमार मूड़ पिरात है, आज हमरे बुखार धरे बा।" उनके हरदम तिजोरिया पकड़ेन रहे। हम कही तो रहा दिया बहिनी, लाओ हम लपर लपर बनाए डारी, झट पट बनाए बुनो के धई दी त्या। एक पे चाउर छोड़ देन, एक पे दाल छोड़ देन, एक पे यारी चाय धई दे, यही बनती है। अबहीं तबो एक चूल्हा खाली है बहिनी। यही ताई चार पांच चूल्हा उठौआ बढ़िया माटी के बनाए डारेनी कि इकट्ठे सब कुछ जुहाई लिया, गैसिया की नाई बार दिया। और धिक जाए बस, हमरे चूल्हा में पूरे में आँच लागत है, जानी वैसे चूल्हा बाटे ही। अबे देखे तो तुसे बतलाते बतलात में 10 से 15 मिनट में हमार दाल सब्जी सब चुर जाए, बनाए के लपा लपा धई दिया बे। रोटी फटाफट ठोक के बहाऊ हाथे से, हम सेटकी ना रगड़ित बहिनी। एक रोटी से मन से धर के दे दी, दोबारा मांगे ना आवती कि लावा और दिया। एक रोटी खाए बास है बढ़िया, एक एक आधा आधा किलो के रोटी बनाई थी, लाल लाल बढ़िया, मोट मोट बढ़िया, एकदम बढ़िया खाए में अच्छी लागे, कुरकुर लागत है मोट रोटी, जानती है रखी ना हो? हाँ बड़की जिज्जी, उ तो हइये आटे। मोट रोटी हम कहता बढ़िया चूल्हा में सेक दिया, लाल लाल फूली आवे, करियर करियर, इतनी नीक लागत खाए में, का बताई। सही में बड़की जिज्जी, मोटकई रोटी के सवादवे कुछ अलगे रहत है। हमहू जब मन कहा तब मोटकई रोटी बनाई थी, पातर रोटी ना खाई थी। मेरे कल्लू के बापा कहा थे कि रोटी मोट बनावा करा चूल्हा पे, गैसी फैसी के सिस्टम ना रखी थी हमहू बड़की जिज्जी। अच्छा हाँ बतावा बहिनी, काहे के ताई आई हो? कब्बे से झले बाटू, कुछ बताऊ तू ना, के ही ताई आई यही बड़की जिज्जी तोहरे लगे। कुछ मतलब है का कौनो? सामान वामान कुछ चाही? बतावा का लेबू? का लियाबा बड़की जिज्जी, कुछ लियाबा ना। काहे न चलबू बाजार? चला आओ, चली बाजार, चला थोड़ा घूम आई किंचा। सब सामान ले आई, आखिर बिहान दिवाली आटे। दिवाली वाली आए कि ना आए जलावे का? मोमबत्ती वोमबत्ती। अब काल धनतेरस रही, मौका ना पाइन, धान वान वसान लपटियान रहेन, रात होई गए। हम कहन जाई अब कलिया ना लाइन, धनतेरसिया का आजा जाई ले आई दिवालियन का। धनतेरसिया बदिया। हाँ रे बहिनी दखिनाही, हमरे कौनो चीज ना आवा हो। घंटिया जौन कजरवा पारा जाता मौसवा के, उहौ नाई ना हमरे बहिनी हो। जानती है, आवा रहा ठेला पर धई के बिकाए, बुढ़िया से कहन लाई लिया 2 किलो धान दई के, कहती है हाँ तोरे लगे पैसा हुआ तो खरीद लिया, हमरे पैसा नाई ना, आ धान ना बेचब हम, धान बेच के तोहे दियाली खरीदब जलावे का। चली 2 किलो उनका धान दी छिन्नी काटू का। यही से बहिनी हमरे बूढ़ा के बोलिया है। तो यस तो हमरे बूढ़ा के बोलिया है, जानती है बहिनी दखिना। अब का करी, चले तो रहा बजरिया, चल कि तो बजरिया से ले आई। तो या बड़की जी, अगर चलत हुआ तो चला, पैसा वैसा भाई धरे हुआ, नहीं तो बड़काऊ से मांग लिया, कह दिया लगाए दिए। चला भाई, अब गेल के धरे की ताई कुछ सब सामान लावा जाए, अटाका पटाका, दियाली फियाली, मिठाई सिठाई, बिना लाए कहाँ चले? जानती है बड़की जिज्जी। हाँ बहिनी, ला फोनवा कैली तोरे बड़काऊ के लगा, देखी पैसवा लगाए कि ना कहत रहे। तब तक तू चल तैयार हो, चले से निकुरवारी पैसवा, ऐसे सामानवा खरीद ली, दियलिया वलिया, जलावे का दीपावलिया का। ठीक है बड़की जिज्जी, हम जाते हैं फिर, आए? लावा फोनवा करके पूछी अपने मन से, पैसा वैसा लगाइन कि ना लगाइन दिवाली का। कहत रहे लगावे का, लगाए होइए तो बढ़िया बाटे, नहीं तो आज इनके बताई थे बहु छिन्नी काटू का। इनका एक महीना पहले से बताए यही, दीपावली के पैसा दे दे, दीपावली के पैसा दे दे। इनके समझ में कुछ ना आवत बा, कुछ आवे। हेलो, हाँ जी, का करता है? और बतावा, खाना वाना खाया? तबीयत पानी सब ठीक ही है? अच्छा अच्छा, तबीयत पानी सब ठीक है, चला ठीक है। चाही हम ही कहत ही ना, दिवालिया पे पैसवा लगाया कि ना लगाया? का? अपनी माई खाता भेज दिया 5000 रुपया? अबहीं हमें तोरे पर बहुत जोर गुस्सा लागत है, का जान ले हा। तोहार महतारी बड़ी लायक ही है। बतावा, 5000 रुपया लगा दे, चुप्पे बैठी है, सनकी नाय कि हमार बेटा पैसा लगाए बाटे। दइहे अपन निकरवा लइहे, अपनी बिटिया का दइहे रहिहे, जौन जौन मन के साड़ी धोती। आ ये मनई के ताई, तीज तुहारे के ताई, उनके रुपया बारी आए ना रहे। अब बतावा तू, बिहाने अमावस आए, सबका गदहरा छुरछुरिया दगई है, पटाखा दगई है, आ हमारे लड़का ऐसे सबका मुंह ताके, कौनो चीज खरीदाइन के ना पाए, हमार गदहरा खेलाइन के ना पावे, आए? जा, यस तोरे ना शरम लिहाज बाटे, महतारी खाता पे लगा देहो, तोहार महतारी से डाइनी है। सनकी ना के रुपया हमार बेटवा लगाए वाली है, जा जौन मन का खरीद लिया अपन। दे दिए हजारे पाँच सौ न दे दिए तो। का, उनसे हम भला मांगब, उनसे रुपया न मांगब, चाहे हम उसे रोज झगड़े कइ लइहे बुढ़न से हमसे। जानता है कि नाय? बड़ा तू आओ बाटे, चली हम उनसे भीख मांगी। सारी जिंदगी हमें भीखे मांगत बीते हो, साल भर। अब बतावा, काल दुआरन पे आई रही दियाली बिकाए, वसा, काजर पारक ताई घंटी, सब बिकाए आवा रहा। पैसा देहे बाट्या, धरे बाटी, लेकिन ना कहीं के लावा खरीद ली। कहेन हे अम्मा, 2 किलो नान पैसा धनवा बेच के ले लिया, दई के। लेकिन नाही, कहीं हाँ, चली धान बेच के तुम्हें दियाली खरीदी खायू, धनवा फुका दियती है जौन। हम कहन जा, चाहे लिया चाहे ना लिया। कहती हैं, भेज दे एक परारी माटी बनाए डारा। यस तहार महतारी बाटी। जा जैसे कहता हम आई पूत ऐसे ठीक बाटे। अब हमहू देखाउब। घबरा न, बिहान तक का बवाल अच्छा करब तोहरे घरे। चिंता न कराऊ छिन्नी काटू। यस यस तोहरे महतारी के बोली है तो हम उनसे पैसा मांगब हो? पैसा ना मांगे जाब। अब हमार जवन मन कहे ना उहे करब। चिंता ना कराओ। देखे तोरे लगे फोन करिहे वे, आज से लेके बिहान तक का उनके फोन तोरे लगे पहुँच जाए, तहार मेहरारू एतना केहे बाय, जान गया? ओरहन हमार पहुँचइहे, आ सुने के तैयार रहा। हमका अगर कुछ बोले तो ठीक न खाई, जान गया कि नाय? रखा तही फोन, जा बतला अपनी माई से खूब। खाता पैसा हर महीना लगाए रहा नहीं कहीं पर का। ए छोटकी, हम जात ही बाजार, दाल भात सब्जी सब बन गया बाटे, रोटी सेके के बाद सेक लियो। अच्छा। अरे जिज्जी, कैसे सेक लेबे? देखत हिया बैठ ना पावत ही पेटे के मारा, हम सेक ना पाउबे ए जिज्जी, सेक दिया तो फिर जा बाजारे। फूका पड़े जाए रोटी पोटी, चाहे बने चाहे ना बने, आग लागे बरी जाए सब कुछ, जान गऊ कि नाय? कह दू चली गई बाजार बड़की जिज्जी। अच्छा। से सान के पिसान चार रोटी, जान गऊ कि नाई? जब तोहार ना आड़ा उसकत बा, तोहार पांजर करकतिया है तो हम का करी? आई रही दखिनाही बलाइ के गए बा, अब चली जाए बाजार, साथ मिला बा, जाई चली जाई, सब सामान लै आई हमहू, जान गऊ? ठीक है बड़की जिज्जी, जाती है तो जा, चली जा, चलत ही कौनो विधन बनाउब और का बताई। चला ठीक है, फिर बना लिहू, बनाए पाऊ तो हम जात ही बाजार। अरे मोरी माई, कैसे रोटी बनाई हम बैठ के, आटा ना सान पाई तो बड़की जिज्जी तो भाग गई बाजार। ई तो बड़ी मुसीबत भई, अब हम काव करी काव ना करी। बुढ़ंचा ना आई खेत से कि लावा चली आई, चली देखी तो घरे का होत बा। उन्हें कुछ परी परवाह ना रहते कौनो। बड़की जिज्जी तो भाग गई, अब हम काव करी? यही से कहत रहन एक जने से कि हमका जाए दिया नैहरे चली जाई। हमार अम्मा, हमार भौजी हमार पार कइ दइहें। जो हमारे निके निके पार होई जाए तो फिर हम अउबे, लेकिन नाही, कहीं ना हमार अम्मा, हमार भौजी तो हमार सब कइ के भदरस कइ दइहें। देखा तई इनके अम्मा, इनके भौजी सबही हमार कइ डारती हैं सब सियावा। सुख से मजाल नहीं, नहीं एक कटिया में खाना मिल जाए कि मिलत हुए। चली गई धान काटे, ये दोपहर के हम काव करी, काव ना करी, मारे भूख के मार पेट कलजत बा। हमरे पेट में गदार यारी वारी, ए मिटवाला त बाटे भूख के मारा। अपना भाग गई बाजार, अब चाट चाउमीन समोसा खाए लगे चली आई है। हम बिना बनाए ना पाउब। हे भगवान, हे हमार मनसेधू हमका तो का जानी कौने जिंदगी के पश्चाताप भोगत हई हम। लेकिन एक दाई जे छुट्टी पाई जाबे, तब बताउब बड़ी जेठनिया के, जौन अपना हवा में उड़ती है ना, तब पूछब, का दीदी, तोरे नाय भरा है का एको गेद गेदहरा, कि तू बिना पिराने न, बिना दुखे सहे पैदा कइ दिहू दुई ठवर? हाय दीदी, जौन तू हमका दुपहरे के संझा, संझा के दुपहरे खवावत रहिउ, सुख से मजाल नाय रहत रहा, खाना दइ दिया खाइ ली। ये मटकी, मटकी रे, छोटके, ये छोटकी, का जानी कहाँ हमार पतोहिया दुई का दुइनो, कौनी ओबरी में ताय उठी बाटी, नाय बोलती हैं। चिल्ला बूढ़ा, चिल्ला, वही चकरा भैंसियन की नाही, हम बोलबै न करबै। जानती है बुढ़ंचो, तू हमका खाई लेती है। हमरे मारे पीरा के पेट में दर्द होत बाय। ये बुढ़ंचो, वही चकरती है। पानी ना पियौती है हमार पतोह, कि लावा गोरू के पानी त देखाई दी टाइम से। अबही के खेते से आवत ही, देखत हमारे पियास के भैंस हमार लखत है वैसे। यस बाटी है हमार पतोहिए, दुई दुई जनी घरही में बाटी, एक जनी कब्बे ना आई, का जनी कौने अकरी टहली में लागी है, वहू ना कही कि लावा पानी त देखाई दी। एक जनी माना दुई जीव से बाटी ना, उनका गंभीर उठावे के बा। बड़का त माना हमरे से बितिया है, उनका त चाही पियावे का मुला नाही। वहू परसन तापेन मा झुरानिया है। सुधे मोहे बोलती ना है बहिनी, कि लावा बोल के राजी यही। लावा पानी वानी पियाए दी, त वही लागे चली देखी त का हुअत बा घरा मा। सब जनी ना सनकत मनकतिया है। पी लिया, पी लिया जल्दी जल्दी, मुँह ना हिलगावा, नहीं चली जाबे ना, त ऐसा झुराबा सारा दिन, केहू तू का एक लोटा पानी ना पूछे, एक जने का। जान गया, जै दिन हम जियत ही, तै दिन हमरे खूंटा बाट्या, जौने दिन मरि जाबे ना, वही दिन हमरे घर के बेटा पतुआ तो सबका कसाई के हाथे बेच देंगे। जान गया? अरे जून होई गई, एक लोटा पानी ना पिए के पाए यहाँ। दुई दुई पतोह घर मा बाटी काहे का? मुला एक्को जनी ना पानी देखाई गोरन का कि लावा देखाई दी। भैंस देखी ता हुआ पेड़ के तरे बांधी बाटी दुइनो। मारे पियास के बा लखत रही, उनका दुई बाल्टी पानी पियाएन। अब हियाँ लइके आएन, इनका सबका दुई बाल्टी पियाएन। हमें लागत है पी होई गए। यही से आए, मुँह बंद करके बैठ गए। चलिए अब हमहू नहाई धोई, तो खाई वाई। लागी है भूख बहुत जोर, पियासी लागी है, घामे से आई यही। चला खाए पे यहाँ बैठा को देरी, तसल्ली रखा सब जने। अब चली हमहू कुछ खाई पी, नहाई धोई, तो खाई पी, वही लागे खोली तुम्हें सबका लाई चली चराई लाई, जान गयो? अरे राम हो दैया रे, अबहीं किंजी नहाइन पानी पे, तू जाए के हमरे बहिनी किंजी तसल्ली भय। जान पड़त रहा हमारे पियास के गटैया उटैया सुखाए जाती है हलखिया हमार। से धान काटे के लगा लगाए नहीं हम जान लिया, खुसकत खुसकत जब से जाई थी खेते में, गोड़ वोड़ करिहा वरिहा एकदम बंग होइ जाती है हमार। अब का करी ए बहिनी, बुढ़ाई गएन, टहल ना सपरत हमसे ना। अब यह मना कहत कि अब कार वार ना करी, मुला का करी, बिना केहो ना खाए का मिले, समस्या बाय ना, करे के परत है यही से। बेटवै सब परदेस में रहत है, दुई ठोर पतोह बाटी, यकई तो कामे करे लायक नाई ना, दुई जीव से बा बेचारी, वो पुअक भारू भय बा, यकई जनी यहाँ छोट छैल, वो अदरात यहाँ यह साइड पे। जब से बेचारी उ दुई जीव से भय कार नाय कर पावती है, तब से वो चढ़ी बाटी मड़ियरी पे। तना कार नाय करती हैं, तना भूज डारती हैं रात दिन हमका। जैसे भूजे का है वैसे भूजती हैं। खेते में रहिए तो खेते में भुनुन भुनुन केहे रहिए, घरे रहिए तो घरे भुनुन भुनुन केहे रहिए। ये मना कात कबो कबो कहि दी, "रह जा बहिनी, जा तुहूँ सोवा पहुड़ के, ना करा तुहूँ, हम आपन कइ लियब जौन करे के बाय।" कहा बाटे, अगर सुख से खा, चैन से खा, त नून रोटी दियही लागत है, आ सुख के रोटी ना तूरा, त कहा बा दाली भात बनाए के दिया, त उहो दियही ना लागे, माटी है, त उहे नियादी है हमरे घरे बहिनी। बिना किचाहिन के कहियो सुख से रोटी ना मिलती है कि मिल जाए। हरदम मन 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 हड़वन की नाई मान का करत मोटकी हमरे हरदम। सासू अम्मा, खनवा खा, लाग परोस के रख देहे ही। तू खायो दुलहिन कि नाय? हाँ अम्मा, हम खायन, तू खाए लिया, हम खाए वाए लेहे ही। कहाँ गए बड़की दुलहिन? बड़ी देर ले दुई चार आखर ले गोहरायन, सनकी नाय कहाँ बाय, घरा नाय न का? ए अम्मा, बड़की जिज्जी गए हैं बाजार, अबहीं आई नाय, अब्बे न गई ही बाजार। कहीं बना लियो खाना, रोटी बनावे के रही तो आटा सान के रोटी बनाए दे, और दाल चावल सब्जी बनाए के गई रही ही। हे भगवान, काव लइके गए भला बाजार? एको रुपया हमसे मंगबो त नाय भई मोटकी, कि लावा मांग ली। का जानी काव लइके गए, नहीं गोहूँ वहूँ लइके गए हुए, एकाध बोरिया बेच डारे। हाँ, नहीं त बहिनी, ऐसा भूसैलम गोहूँ ज्यादा ना बोए भरे के धरे यही। नहीं त मोटकी फूंक दे बर जाए, गोहूँ लइ जाए के न पाए पैसा कौड़ी तो। ए नाही अम्मा, बड़की जिज्जी गोहूँ त ना लइके गई। बड़काऊ से भले लड़त रही पैसा की ताई, त बड़काऊ कहिन अम्मा के देहे ही मांग लिया, कहिन हम अम्मा से ना मांगे जाबे, जात ही जौन हमार मन के उहे करबे। बिहान तक तोरे लगे खबर जाए कि तोहार मेहरारू ये करे बाय। अब पता ना है बड़की जिज्जी काव करैया है काव ना है, ये का त ना जानी त अम्मा। हे भगवान, ई मोटकी का लइ जाए के हमार बरस बरस के रोज बिगाड़ दिहिस, हमरे समझ में ना आवत बाय। आ जाई दिवाली हुए, आ जाई काव चली गे, काव हमार फूंक दिहिस बरिगा। अब त लौटे पे पता लागे। आय अम्मा, अब त बड़की जिज्जी के लौटन पे पता लागे कि काव लइके बाजार गए हैं, पैसा कौड़ी कुछ हुआ से लइके सब सामान गई ही। हम तो देखे नहीं, हम तो हियां से जात देखे ने, तो वैसे गई खाली न हाथे, पता नहीं काव लइके गई काव नाय। अच्छा, चला ठीक है, चली खाए वाली। अब तो मोटका आवे तबे पता लागे। अगर मोटका कौनो नुकसान के हुए तो आज इनके खैर नाय न हथियऊ के। ए बहुत अपने मन के होइगे बाटी। कहेन अब्बे चली धान काट के तो दई दी जाए अपन पैसा कौड़ी जौन मन के खरीद लइहें। ये मोटका अपने मन के भई बाटी। भैया पैसा लगाइन कहिन अम्मा दई दुहू, फोन कइके हमसे बताए रहे। निकारे के मौका ना पाइन, काल गए निकार के लइके आए ने। धरे यही। मुला ई मोटकी, ई मोटकी अपने मन के करत है। जितना काम करे सारा अपने मन के काम करे हाथी। यसे का हमार जीव भी आइ गए बा यसे। चलो ठीक है अम्मा, खनवा खा, टेंशन ना लिया। अब मैंने सोच सोच के मर जाती है। का पता बड़की जिज्जी कुछ न लइके हुए घर के सर सामान बेचे खोचे का तो परेशानी है। पैसा दे के जौन लावे तौन लावे। अरे नाही छोटकी दुलहिन, तू ना जानतू हथिया का है। उ हथिया आज के ना आए, उ बहुत साल होइ गए आवत जात ओका। हम ओका पढ़ लेहे यही बहिनी, उ ऐसी सातिर दिमाग के बाय ना कि अगर ऐसे तोरे सामने से चली जाए, तू जनबू ना काव करे जाती है उ। ओका तो हम जानी थी, उ जरूर आज हमार कौनो नुकसान केहे बाय, बहुत बड़ा नुकसान केहे बाय। हमार ऐसे जीव कहत बाय, या दुलहिन। का बताई अम्मा, हम तो जानते ना है बड़की जिज्जी इतना बड़ा नुकसान कइ दई है, नहीं तो का तुरंते बलुआ दीत हम। अब खा लिया खाना ये अम्मा, टेंशन ना लिया। अच्छा चला ठीक बा दुलहिन, खाइ ली, लाओ चार कवर। अब खाना वाना खाइ लेहन, अब यही लागे चली देख ली हथियउ काव घरे में खोए हैं, काव बिगाड़े हैं, नहीं तो पता लागे हम जानबो ना करी, लइ जाए फूंक दिए बरि जाए। हाँ अम्मा, चलो देखा तो काव लइके गई बड़की जिज्जी, पता नाहीं लाग। अरे आ मोरे रमवा, ई मोटकी तो हमार गटइया का हंसुलिया लइ गए बेच डारिस आज दिवाली के चक्कर मा। अब हम काव करी, हम तो लुट गएन, बर्बाद होइ गएन। ई हथिया हमका कहूँ के नाय छोड़िस। जा मोटका, जैसे तू हमका जलावतिया, वैसे तू कबो न सुखी रहबू हाथी। वही त कहेन मोटकी कवन शॉपिंग करे गए बा, काव लावे गए बाजार मा, एकरे लगे पैसा नाय रहा तो। तबे तो दुलहिन कहतिन है अम्मा हो, खाली हाथे गई। अरे ई मोटकी चुप्पे से पहिले से धइ ले रही चोराई के। ई हमार धरन धरावन बहुत लखात है, कहाँ का बूढ़ा धरतिया है। हम गठिया बगैरे खोद के हंसुली गाड़े रहेन देवतन के घरे मा। हमार हंसुली खोद के निकार के हथिया लइके चली गए, हम न जाने पायन। हमरे बूढ़ा के निशानी रही, बियाहे के दीन रही। हम ओका बहुत सिज के रखे रहेन कि हमरे बूढ़ा बुढ़ऊ के चीन्ह आए। ई हथिया हमार हंसुली लइके बेच डारिस। जा मोटकउ। अच्छा हे अम्मा, रोवा ना। अब रोवा ना, का करबू? अब रोए से ना पउबू। अब तो जहाँ का रही तहाँ का गयू। अब काव कीन जाए? बड़की जिज्जी के हम काव कही, जवन लइ गई तोहार बेच डाई। सास ससुर के तोहरे दीन चीन्ह रही, वस उनके नाय असन लाज शरम लाग, लिहाज नाय लाग, लइ जात तोहार हंसुली लइके गई वै। अरे दुलहिन, अब तो हमरे हाथे से हमार चीज निकरि गए, अब तो हमें रउबे हाथे बाय। अब का हमें मरे रहि गवा, ई मोटकी बुढ़ापी में हमार कुछु न करे। हमरे वहाँ एक ठी हंसुली रही, हमार सास ससुर देहे रहा, और तो सब तोरे सबके बियाहे में तूर के चीज, तुरवाए के चीज बरन बनवाए देहेन, वो एक ठी बचाए रहेन कि हमार सेवा पाती जे करे वही का दइ देबे। ई तो हथिया हमार उहो लइके फूंक दीस, बरि गा। यस एकरे मोटकी के नाय लाज शरम लाग, लिहाज नाय लाग लइ जात। ये निमिया काहे काती तितरी पतिया, ये निमिया काहे काती तितरी पतिया। ससुर के बोलिया गजब निक लागे, ससुर के बोलिया गजब निक लागे, सास तोरी बोलिया करेजा हमरे साले, सास तोरी बोलिया करेजा हमरे साले। हाँ मोटका, साले काहे न हमार बोलिया तुहैं? तुहैं हमार बोलिया तो सलबे करे हथियऊ, फूकि आयु लइ गयू। का बा बूढ़ा? काहे ता तू मार गुस्सानी अहा? अरे गए रहन बाजारी, दुइ ठी पितई का गगरा लेहे आएन, एक ठी कुकर लेहे आएन, दाल चुरवे कुकर नाई रहा। हम कहेन कि धनतेरस का लाओ, कुकरवै लेहे चली। अब कल्हिया धनतेरस रही, कल्हिया ना लाई पाएन, तब आजे चली गए ले आएन, तो कौन बड़ी बात है ये बूढ़ा? मारे चिल्लाती अहा। एक ठी कुचरी लेहे आएन, और सब सामान जौन है चढ़ावे वाला, धूप बत्ती, अगरबत्ती, मोमबत्ती, अटाका, छुरछुरिया, पटाका, यही गगरा म धरे ही सब। जानती है अम्मा, मिठाइया यही बाटे, निकाल लिया। काहे गुस्सानी अहा अम्मा? अरे तो मोटका, तुहैं खरीदे के रहा त भतार के कमाही से खरीदतू। का करे तू हमार समनवा लइ जाके फूंक दिहू हथियऊ? काहे का फूंकी हू? हमसे पूछू हू एक्कौ आखर? लइ जाए लागी हू तो के कहिस तू का हमरी माई? गगरा लइके आई हैं, कुचरी लइके आई हैं, कुकर लइके आई हैं, हथियऊ ये। आज तोहर कुचरिन कुचरी स्वागत हुए, चिंता न करो मोटकऊ, आज तोहर कुचरिन स्वागत केन, तो हमरौ नाव बूढ़ा नाय। अरे तो बूढ़ा बतउबू आखिर का भवा? का तोहार बिगाड़ देहन जौन तू हमका तरह गुस्सानी अहा? हमार गटइया के हंसुलिया काहे बेच डाइस रे हथिया? अरे ओका गठिया भर गहिर खोद के गाड़े रहेन, तोर हिम्मत कैसे परी खोद के निकारे का? आए हथिया, जवन त बेच डाइसी, बिगर हमसे पूछे। सब तो दइ देहे रहेन तुहें सब जनी के बियाहे में तुरवाए तुरवाए चीज बनवाए बनवाए। एक ठी हंसुली धरे रहेन, वो तोरे आँखी करकत रही हथियऊ, जवन लइ गऊ बेच डारियो। हे भगवान, जा बूढ़ा गजब यहाँ तुहू। माटी मूंद के धरे दम करिया भई रही, काहे लायक रही मारो कही ताई मरी जाती यहाँ। खरीद देबै 100-200 का कहिया चल के। जान गऊ कि ना पहिनी आपन हंसुली, हंसुला। बड़ा बढ़िया बढ़िया सामान लाए, एका देख के मनई का खुश होई, का या जर बुतानी। जा बूढ़ा, गजब यहाँ तुहू लेकिन। या बड़की जिज्जी, लेकिन तू आज बहुत गलत काम किहियो, जौन बूढ़ा का चीज बेच डारू लइ जाए के। जानती है, ऐसा नाय करे के चाही। बूढ़ा का कौनो जरूरत चीज बेच के तो तू अग्गा गरा खरीदा। आज अम्मा का केतना दुख हुआ त बाय हंसुली की ताई, तू बेच डारी अस तोरे ना सील दरिया के लाग बड़की जिज्जी। हम देखे ना, नहीं तू का लई ना जाए दीत उ हंसुली। अरे तो बूढ़ा पैसवा काहे ना दिहू तू? पैसवा देहे हुआ तू तो ना लई जाए तो हंसुली हंसुला बेचे। जना दिहू तो बेच डरबे करबे, का करी? अरे हथिया तो मांगे होतिस हमसे पैसवा, तुअर भतरा कमाए के देहे रहा, दइ दीत आपन सब, लई जाते जौन मन कहा तौन करतिस तय। कौनी दुकानी पे बेचे हस, चल ओका बताओ, हम ओका लइके आई ओतना पैसा दइ के। हथिया, चलो, जल्दी चल, नहीं तू तुराए डाए सोनरा। तनी गंभीर हंसुली ई लइके हथिया औने पौने भाव में बेच के चली आई। अगर आज हमार हंसुली ना मिल गए, तब आज हम तोका आज अमौसन के रोज आज तोहार हम बलि चढ़ाउब हाथी, घबरा ना, वही हंसुली की ताई आज हमार खोपड़ी खराब ही है। ई बुढ़ियवा फुरे बदनानी है का आज? हमें लागत बाय बहिनी, लई गए बुढ़ियवा का हंसुलिया चोराए के बेचू डारेन। हुँका परे जाए, 4000 में बिकान है, बहुत ज्यादा का ना बिकानी है बहिनी। 2000 रुपया खर्चा कर देन, 2000 धरे ही। कहीं धोती वोती ले लिए अपनी ताई जाबे, नैहरे में बियाह परा बाय अगले महीनवा में। ले बुढ़िया के मारा लागत है, बचे न वो 2000वा। बगल ना करा मुँह, चल के हमें बतावा जहाँ धरे हुआ, नहीं तो आज तोहार एक्को करम राखब ना हथियऊ, आज तोहार एक्को करम ना राखब हम, घबरा ना तू। चला बूढ़ा, चला बताए दी, अगर हुए तो हुए, ना हुए तो हमका जिम्मेदार नाय ना, जान गऊ कि नाय? चला बताए दी केकरे खिया बेचे ही, राधे श्याम बनिया खिया बेच देहे ता हंसुली। चला, पैसा लेहे चला, चला देखा अगर हुए तो लेहे आयु आपन, जाने गऊ? हाँ चला हथियऊ, चला, चला हम चलत ही राधे श्याम बनिया खिया। हाँ तो भैया बहिनी हरो, हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लग कमेंट करके जरूर बतावत जाओ। अई जौन हम अपने बूढ़ा के अमाउसे के दिन लई जाके हंसुली वसुली बेच डाइन चोराई के। या बहिनी हरा भैया, तू सब भाई अपने सास ससुर के अमाउसे कुछ न बेचत जायु, नहीं तो हमारी ना तोरा सबके दशा हुई। ज्यादा से ज्यादा लाइक कर दे जाए, सब्सक्राइब कर दे जाए, शेयर कर लिए जाए हमार वीडियो अपने अजियौरे ननियौरे। या बहिनी हरा भैया हरा, अब वीडियो यही खत्म करे चलत ही। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए बहिनी भैया हरा राम राम।